ए रुक, हियाँ आओ। का? आई, आई, अरे माई। हाँ, का हम पूछ सकी थी काहे मारे है? एका अधिकार तोहार नाइ है। काहे का? काहे का? हाँ। ढेर के हमसे बहस करबे ना, वहीं चप्पलो सहित मुँह तोहार पीट देबै। का हमार कौनो अधिकार ना बा? तोहार अधिकार यह इतना है कि हम जौन कही तौन करा, बस तय। करी तो। का करत है घंटे? कई दिन से कहत है जा चला जा ओकरे खिया, नटखटवा खिया। उ मीटर काहे ना लगवात है, जा देखा जा, भाग। हम कहत है चाहे मीटर लगाओ चाहे हीटर लगाओ, तोसे का मतलब? आय? हमार धंधा आटे, हमसे मतलब है? तो धंधा तू खोले है कि हम? तू जाबा का हम? नौकरी तू करत है, तोहार बाप? हम। तो के जाए? हम। तो जा भाग हट। कहो। हाँ। ई केकर घर है या? मानो का। ससुर, हमहू जानत ही मानव कि आदि मानव न बाटा, एमे के रहत है? एमे भैया मनई रहत है। ससुर, मनई इंसान का छोड़, एमे ई केकर घर है? ई शायद अम्मी के हमरे। शायद अम्मी के या? हाँ। काहे? अरे हमरे अम्मी रहतिन ना, ज्यादातर नानी हियाँ रहतिन, ई खातिर मालूमे ना हमका। कऊ घर है का तोरे, हमका लागत है? हाँ, तीन चार ठिया है। कहो गुरु। हाँ? कपड़वत जैसे भिखारी से मांग के पहिने यहाँ। ई अमीर आदमी की पहचान है। भगवान करे ऐसा अमीर केउ न होए। सही है, भगवान जानता हमारा हाल कैसे है। अच्छा, ये बताओ, मीटरवा काहे ना लगवावत? इधर लदवाई, ना लदवाई, आप तो मतलब। हाँ, अब तो मतलब। आय, इतना गरमात हबे आय। ससुर, सरकारी न बाटे, अभी प्राइवेट होइ गया है। लगवउबा झक मार के, ना खाना पानी बंद होइ जाए, ठीक है? लगवा ले भैया। कायदे में रहवा करा। आज हम अकेले मार ले यहाँ। शुक्र मनावा, हमरे घर में एको लड़का ना रहन, हम डेराए थोड़ा। जौने दिन 200-250 आव ना, तो सोची निपटब। साले कुत्ता नहीं कहीं। भैया, हमसे गलती होई बहुत बड़ी, हमका माफ कर दे, हम ना जानते रहे भैया, हम लगवा ले मीटर, हमका माफ कर दे भैया, गलती होइ गई। आ गया औकात पे? हाँ, हम आई गए, हमका माफ कर दे। हमका साले डरपोक समझता है, बताई तनका हम लतमरऊ का। तोका ना कहे भैया, तोका ना कहे, हम दूसरे के कहत ही। नहीं, अपने आप का समझत हो, तोहिन के कहे, टंगरिया चीर देब, फाड़ देब। संतोष पागल हमका ना समझा। ए भैया। का बा? हियाँ नटखट और फटखट केके नाम है? अब भाई मारा देख तबड़ा, तैं ढंग से नाम ले। का भा यार? हमार नाम है नटखट राजा जी, समझे कि नहीं? ओ राजा जी। कब बोल, कौन कमा है? का तू मीटरवा लगवा ले? तैं जोर से बोला ना, मारा देख तबड़ा। हम कहते यार, काहे तू मीटर ना लगवाता है? भाई दे दे चप्पल, ठीक है, हो जाबा, चिल्लात है। भाग यहाँ से भाग, हम ना लगवाब, जा। हम कहते इज्जत से मीटर लगावा। हम ना लगवाब, जा। सरकार कहे बा। ना लगवाब बे। ना लगवाओ भाई, तहा मन। हाँ, हट यहाँ से, जा। कहते भैया, काम रहने की। का? मीटरो लगवा ले यार, रोजी रोटी का सवाल है। पानी ला चाहिए। अरे यार, तोहार यहाँ कहाँ घर बा? अरे यार, नानी खियाँ आए ही। अत्ता बे, ई बताओ, हाँ। मीटरवा काहे ना लगावत है? अब आए तोहरा चप्पल दे मुन्ना पीट, आराम से बोल। साले, ऊपर से आदेश आवत है कि फलाने घरे मीटर नहीं लगा, मीटर इज्जत से लगवा ला, ना साले तोहार जूता बाजारी करब। जूता बाजारी साले, मीटर के चक्कर में अपन घर छोड़ के आए, साले तू सबे यहाँ आया, हाँ? इज्जत से भाग जाना, चप्पल उतार के मुंह लाल कर दे। नहीं, मार ले। भाई टेटवा दबाई दे। आऊ मारा तू। ले। बस, होइए। और भैया नमस्ते। नमस्ते, केस बड़ा सुस्तियान हा? का बताई, अब हम काम धाम ना कर पाउब। काहे का यार? गुटको बढ़ा दिए खी? अरे छोड़ा, एक ही गुटका खियावत हा, तीन जगह गए, तीनों जगह पेले गए। तोका हम दुइये जगह भेजे रहे। लेकिन हम तीन जगह अपने मन से चला गए। अपने मन से काम करबे त का होए? ठीक है भैया, हम चलते ही। अरे यार, अबे 10 जगह और रहा, चला। अबे हमका हरदी तेल लगावे का है। आ यार, गुटको बढ़ा दे भैया।